इतना टमाटर लाग है, चलो टमाटर तोड़ लेई। हमार बूढ़ा बोलिन रहा, टमाटर तोड़ लायो, तो टमाटर के सब्जी बनाइबे, चटनी बनइहीं, त हमहू के देइहीं खावे के। और देखो, कितना नीक नीक टमाटर है, देखो, लाल लाल टमाटर है। आज हमार बूढ़ा खाना बनइहीं, त हमहू खावे। देखो, बोलिन रहा, आज हमार बूढ़ा हमरे ऊपर बहुत खुश होइ जइहीं, इतना नीक नीक टमाटर लेके जावे हम। देख लियो, हाँ, हाँ, बताई थे। हाँ, हाँ। अरे, हाँ? एके तो हमार बप्पा गोरू के खवाइन रहा, कहत रहन कि सब थकान दूर होइ जात रहा। एक काम करी थे, हम अपने लभेड़ू खातिर लेके जावे, उन्हें के खिलाई देवे, उनके सब गोड़ हाथ के पीरा नीक होइ जाए। हाँ, देखो, तोड़ी थे हम, खवाई देवे। देखो, तोड़ लिए हैं, अब देखो, ले जावे, अपने लभेड़ू के खोजबे और उन्हें खिलाई के उन्हें हाथ पैर के पीरा सब नीक होइ जाई। देख लेओ, बताई थे, अब हम जाई थे। अरे दादा रे, गोड़वा बड़ा तेज पिरात है भैया। कहाँ गई? आवत तो गोड़वा दबाइ दियो तनी भर। अरे बाप रे बाप। कहाँ ही रे? अरे दादा, गोड़वा बहुत तेज पिरात है भैया। इसे बयार तो नाहीं पकड़त है गोड़वा। कहाँ रही रे? तब गोड़वा दबा दे तो। गोड़ दबाई दे। बहुत तेज पिरात है, बहुत मेहनत किया ना यार। ए लभेरू, एक बात बताई। का? एक बात बताई। का? पहले तू उठ के बैठो, ओके बाद हम तोसे कुछ बताए के हैं। का, हम बैठब ना, तू बताओ, इसे हमार गोड़ पिरात है, दबाई दे। अभी तोहार गोड़ हाथ के सब पीरा नीक होइ जाए, पहले तू उठ के बैठ जाओ। अरे तो तू कौनो दवाई लाई हुए? हाँ, चमत्कारी दवाई लाई हूँ, तू खइहो तो तू नीक होइ जाइहो। पहले तू उठो, देखो काव लाए हैं, देखो। ई कौन दवाई हो रे? तू खइहो त नीक होइ जाइहो। हमार बप्पा गोरू भैंसी के खवाए रहेन त नीक होइ गवा रहा। अरे दादा, ई भांग धतूर तो ना ले आई हो तू कहूँ से तूर के? ए लभेरू, तोहर हमरे बाते पे विश्वास नाहीं होत है, त तू बताओ, तू खाई लियो, एक बार विश्वास कई अरे लियो। भैया, ई का हमसे कहे डारत ही दादा? तू नीक होइ जइहो, हम सही बताई थे। तो ऐसे खाई ली? हाँ, तू खाई। लाओ, लाओ, लाओ। तू नीक होइ जइहो, सही बताई थे हम। कुल खाई ली? हाँ, कुल खाई लियो, त नीक हो, थोड़ा रहे दियो। अभी कछात है का रहा? अभी नीक होइ जइहो, देखो कितना नीक होइ जइहो। अच्छा, तब तू गोड़वा दबाओ, बताइए ना। अब हमार लभेरू नीक होइ जाई, गोड़वा दबावे के नाहीं जरूरत पड़ी। अरे तो यही लागे कहूँ ठिकाए गवा है, दवैया खाबे अब कुछ देर बाद ठिकाई। हमार बप्पा खवाइन रहा गोरू के, त नीक होइ गए रहा। उनकर गोड़ हाथ नाहीं दबावत रहेन हमार बप्पा, दवाइये बस खवाए रहे। अरे तो बैले खवावत रहे तोहार बप्पा कि मनई खवावत रहे? अरे वो तो दवाई बैले खावा है, तू मनई हो तो तू खाए हो। तो हमें बैल बनाए दियो। त का होइ गइल लभेरू, तू काहे गोसात हो? लाओ दबाई देइथे। दबाई देती, ठीक, ठीक से बैठ के दबाओ, या हेलंग बैठो, या हेलंग, या हेलंग। जानत हो, आउ कुछ तोड़ के लाए रहे हैं। ई का? हमार बूढ़ा कहिन रहे। टमाटर? हाँ, सभी सब्जी बनाई, तभी हमहू के खवाई। हाँ, तोहार बूढ़ा बनाई है तो तुहीं के अकेले खवाए दी हैं। हाँ, तुहू खाई लियो। अच्छा, दबाओ, दबाओ। जल्दी दबाओ भाई, पिरात इतना तेज है। मोबाइलिया तोहर बहुत नीक लागत है, कहाँ से लाए रहो? तोहे गोड़ दबावे के कहन है? एक हमार फोटो खींच दियो। फोटो खींच दिया, फोटो खींच दिया। मुँह बना ही कही थे गोड़ दबाओ, हरका ताक हरुआ है, कजरक ताक बहुरी एक दबाओ। फोटो खींच दियो। ई का खवाइस रे, मुँह बहुत तेज करछात है। अभी नीक होइ जाई हो। का भय दवाई भयू? ए लभेरू, अब हम जाई थे, खाना बनावे के देर होइ जाई, त हम जाई थे। तनी भर 2 मिनट ना हाथ गोड़ दबाई हो, अब तू जात हो। तुम्हार फोटो नाहीं खींचे हो, तू याद रखो। हम जाई थे, तू ठीक होइ जइहो। हाँ, तू डॉक्टराइन ही, ठीक होइ जाबो, पता नहीं का खवाई हो। हम डॉक्टराइन के बाप होयन। पता नहीं का खवाए दीसी भैया, ई तो कचुआई ही यार। आई जियरा मचलात है हमार। हाँ। एगो खवाई दिए हैं, एक बचा है, एहू के निकोल लेबै और खवाई देबै तो ठीक होइ जइहीं, हमार लभेरू ठीक होइ जइहीं। ई का करत हो? दवाई हुए बाबू, गए रहन खवाए, हम अपन लभेरू के खवाई दिए हैं, देह हाथ के पीरा नीक होइ जाई, फिर इहो खवाई देबै। अरे लभेरू का खवाई दियो तू? हाँ, एक खवाई दिए हैं, एक और बचा, एहू निकोल के रखी थे। ई धतूर हुए, का समझे? तो दवाई हुए। अरे वो कुल दवाई नहीं हुए, धतूर हुए, पगलाई दिए मैं। काउ कहत हो, पागल होइ जाई? तब कहीं पगलाए वाला दवाई हुए। अब हम काउ करी, हम जाई थे अपने लभेरू के लगे, देखी थे काउ है। तुम बैठो। चलो जल्दी, हम का बैठ के अब। चलो हटो ना, हम जाए थे। हे, हे लभेरू, हे, हे लभेरू, उठो, तो काय हुई बा? उठो। उठो काका, काका। हे, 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 हे लभेरू, तो उठ जाओ, हम का बताई? काका हो। हम दवाई समझ के खवाई दिहन रहा, उठ जाओ। ए काका, उठो। पागल होए वाला दवाई खा लेवे तू। कैसा लागत है लभेरू? ठीक लागत है तोही? हाँ, हमें कुछु नहीं लागत। ई का हमर बोले लागे काका? का बा काका? तू ऐसे काहे देखत हो हमें? का बा? लागत है मिठाई पाई गए हैं। ई का हो रे जी? हमें ला। ई हम लिपस्टिक लगा, तू कैसे ऐसे करत हो? हाँ, हमहू लगाई ला। तू लगइहो ना तो तू। पगलाने, पगलाने। काहे? लिपस्टिक यहाँ नहीं, काजर लगावा जात है आँखी में। तो काजर? ई, हेलो, इधर आओ। हम कहाँ फंस गए हैं? कौन दवाई खवाई दिहन? हमें बहुत टेंशन होए लाग है। हमें पता ना चला रहा पहले। तू बक्कत रही तो हम जान पाए। आँखी में लगावा जात है लभेरू, आँखी में लगाई लेओ, ओठ में नहीं लगावा जात है। आँखी में। लाओ, हम लगाई दी। ऊ लगावा जात है। नहीं, नहीं, आँखी में ऐसे लगावा जात है। लाओ, हम लगाई दी। ए लभेरू काका, पगलाई गयो सही का? एका आँखी में लगावा जात है। चुप। चूतिया, पागल तैं गधा। कुछ कहू लाई नहीं। ला, हम लगाई दे। लगा। अँखिया बंद कर लियो। हम नीक लागित है। हे, दौड़, अपने चाची गोहराए लो। तू भागो। हमरे बगाली बैठ गई। हाँ? तो हमें नहीं पहचानत हो? यह तो चाची हुए। के चाची हुए? अरे नहीं, तू हमार बप्पा हुए हो। बप्पा? ऊ चाचा हुए हैं, हमार चाची हुए हैं। हम तोहार चाचा, तू, ई हमार चाची हुए? हमार चाची हुए हैं। ये तो हे लभेड़ू, तू हमार लभेड़ू हो, हम तोहार लभेड़ुआइन हई। लभेड़ुआइन है, लभेड़ुआइन। भुक, भुक। अरे बतिया समझो काका ना। चाची बुला अपने। हमारे चाची हुए हैं। तो हमारे चाची बुला। तोहार चाची। तू ऐसे काहे करत हो? डंडा लेके आओ। ए, तोहार चाची तो डंडा अरे लेके आओ। तोहार चाची मर गई पहले। तोहार चाची मर गई? तोहार चाची मरी, हमार चाची आवे। भागो। दौड़ो, चाची बुलाओ। भाग। चाची नाई ही। ए लभेड़ू, तू ऐसे काहे करत हो? भागबो नहीं? हम कहाँ जाई? तू हमार हो तो हम कहाँ जाई, बताई दियो। भाग, भाग। भाग नहीं, मार फूट जाई मूड़। हाँ। ना मारो। हरामिन। भाग, भाग, भाग। काव करी, बताई दो तू। हे, हे। बगल ही बैठी। हे। ए मगर तू ना मार। चल भाग, चल भाग, चल भाग, चल भाग। चाची बुलाओ।